छछुंदर के सर पे ना भाए चमेली, छछुंदर के सर पे, छछुंदर के सर पे न भाए चमेली। कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली, कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली। छछुंदर के सर पे न भाए चमेली, कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली, कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली। ओ मझली, ओ छोटकी, कहाँ गइस रे? खाना वाना बनाई है कि ना बनाई है? भूख लाग गा। जा जल्दी से फटाफट दोनों खाना वाना बनाओ, सब मिलके दोनों मिला। जा जल्दी जा। का हुआ जिज्जी? अरे तू तनका में चिल्लाए लागा, तू तनका टोला पड़ोसी में चली जाओ, तनी सा बतुआए लागा, कोई खड़ा है तो तनी सा भेटाए लागन, बोले बतुआए लागन, वो अपने घर के हाल हवाल बतावे लागी हमहू, और तू नट्टी तनका में चिल्लात ही उतना, अतना फारत ही नट्टी की का बताई हम, यही में न चिल्लावा करो जिज्जी। तुका टाइम वाइम के कुछ फिकिर है? कै बजे थे? 12 बजे चाहत है। अब हमरे भूख लागे तो चिल्लावे ना तो तुका का आरती और तोहार? अब कहाँ गई वो छोटकई? कम से कम तुका टाइम के ख्याल होए चाही कि बड़का भुखान हुई है। अब जौन है दोनों जन का जाग मिलके जौन है 10 बजे से खाना पानी बनावे चाही, शुरू कर दे चाही। ये में लापरवाही हमें नहीं पसंद है भाई। अब तुके उल्टे कहा तू नट्टी फारी से, दिमाग उमाग तो नहीं खराब हो गया तोहार? हाँ, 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 हमार दिमाग खराब है। हम रोज रोज खाना ना बनाई पइबे, हम तुहे खवाए ना पइबे कि रोज हमरे आर्डर लगाए रहो हमेशा। हम ही रोज रोज खाना ना बनाई पइबे। उनका छोटका कहो बनावे आज, उनका तो बहुत मोहात हो तू। और हम्मे देखे हम आँखी में गड़ी थे तूरे ना, यही से ना हम्मे आर्डर किए रहती, जाओ बनाओ, जाओ बनाओ। हम रोज रोज खाना ना बनाई पइबे, हमार दिमाग तो खराब है कहत हो, तो दिमाग हमार चढ़ा है। और वो छोटकन नंबर है, वही बनावे खाना। उनका तो मूड़े पे बैठाए लो, वह छोटी छोटी, काहे छोटी, बराबर काम करे हमरे, तब हम करबे साथे, तब बनाए के लेबे, नहीं तो हम ना बनाए के दे पइबे कोई खाना। का कहो, का कहो, तोहार दिमाग उमाग तो नाहीं खराब है? जब तक हमरे भुखवा लगते जात हो, तब दोनों जनी हजार हजार गारी पई हो, नहीं चुपचाप चली जाओ, खाना बनाए लो। कहाँ हो? हमें ऐसे नहीं मतलब है कि तू बनाओ कि मैं बनावे। दोनों जनी जाए के बनाए लो चुपचाप, और उनसे ज्यादा जबान ना लड़ाओ, नहीं तोहार पकड़ झोंटा पे लड़ाई दे देवाली में। हाँ, बस सोच तोहार सही हो जाए। जाइत है, हम जाइत है बनावे। बैठी नहाती दिन भर, रानी बनी बैठी रहती, इनका बनाए के तक भथुराओ, खाए कचरा खूब खाना। इनका यही है हुकूमत रहत है हमेशा, सबके ऊपर हुकूमत चलावत। बड़ी काही रानी बन गई बिल्कुल ले। बैठी रहती खटिया पे यहाँ हमेशा, बस गोड़ हलावत ही। जा, जा मझली, जल्दी से बनाइ ले, झगड़ा बवाल ना किया कर, जौन है जल्दी से जाए खाना पानी बनाइ लो। और हे सुनो, ऐसा करो, मिलजुल के दोनों जनी बढ़िया से खाना बनाइ लो। और तू तनी ओदे ऊपरा टड़िया पे यहाँ खटाई धरा है पुरान, वो खटैवा भिगोए दिहो। और वहाँ बढ़िया लहसुन, मिर्चा, धनिया और नमक वमक सब दबा के और बढ़िया खटाई पीस लियो। ऐसा ही तुम्हें खाना मजा ना आवत है बस खात। अब खटैवा और चटनिया मिर्चवा पाए जाए थे तो पेट भर हम खानो खाई ली थे। तो ये लिए जौन है ओका खटैवा पीस लिहो और जल्दी से तैयार करो, भूख बहुत तेज लाग गा है हमरे। आए जाओ जल्दी बना लो। जाइत है हम, अब कहूँ बरबराइत है तो सुने न ले। जेठनिया हमारी बहुत ज्यादा तपत ही, जब देखो तब हुकूमत लगावत ही, जाओ जाओ बनाओ, आफत की है ही। जतने हम करीत है कमवा, देखत ही कि ये जल्दी जल्दी काम कर लेती, उतने हुकूमत लगावत ही है। जाइत है बनावे हम। अब भेज दीनी खाना बनाइत है, बैठ के बनाई ली भैया, भुखान ही नहीं तो अब हमी सबका बिल्कुल सुनाई है गारी खूब। खटाई उटाई तो भिगोई दीन है सब, लेकिन हम खाना तो बनाई ली ना, लेकिन खाऊ सब चटनी उटनी ना पिसबे, छोटकई पिसी है आज चटनी। ऊपर रखा रहा टाड़ी पे, यहाँ उतार के भिगोई दीन है, सब बटोर दीन है इकट्ठा। अब उन्हीं जाए पीसे, उन्हीं खात आज बरई खूब नीके से, तब होश में आवे वह, तब ये खाना में यहाँ बझिए, नहीं तो ना बझिए, यहाँ बस खाली बैठे बैठे बात करिहे। जब हथवा बरी तब होश आई कि खनवई बनाई लीन करी जल्दी जल्दी। ई छोटकी हमार पता नाई कहाँ रह गई ही। और ई पता नाई कहाँ टहरत घूमत ही। कहे ना जल्दी आयो, बनवाए लिहो, मदद कराए लिहो हमार खाना में यहाँ। अब अइती जल्दी जल्दी सारा काम कराए लेती और चटनी वटनी सब पीस लेती और उनका ले चली थरिया भर के परसी तो खाती, कचरती, मरत ही वरात ही मैं बैठे बैठे। हमेशा हुकूमत लगाए रहती, बनावत बनावत जीव अकताई गा हमार अब। दीदी, दीदी, तू बहुत जल्दी शुरू कर दियो खाना वाना बनावे, बहुत जल्दी आई गए मार। अब हम आई तो बनाए ना लेत खाना वाना, लेकिन तू जल्दी आई गए, कुछ बोली तो नहीं है बुढ़िया, कुछ बोली ही टेढ़ बेढ़ तुम्हें। गयन हम हुआ और बलावे लागे गाँव में, इतनी बतवाए लागे ना, और इतना तेज तेज चिल्लाए नट्टी फारे लागी, और मरत इतना नट्टी फारत ही कि का बताई बुढ़िया। अरे बताई थे कि हम चिल्लाए लागी, आयन हुआ से ना, हम कहन का हुआ है? तो कहती, "हमरे भूख लागे, जाओ जल्दी बनाए लो सब कोई खाना, 10 बजे के अंदर अंदर तैयार हो जाए के चाहिए।" अब हम खाना बनाए ली ना, तू जाओ चटनी पीस लियो जल्दी से ना, और ले चली परसी थरिया, उन्हें खाए खूब कचराई खूब नीके से ना, वराए वही थरिया में यहाँ। नाहीं दीदी, हम चटनी ना पीसबे, जाए के तुही पीस लेव, हमार हाथ बहुत बरे लागत है। हम एक चक्कर अपने नैहरे रहेन तो चटनी पीसेन ना, बहुत हाथ बरत रहा, लेकिन हम पीस ना पइबे चटनी। अब तू का करिहो? अत्ती देर मा गाँव में से घूम के आई हो, हम खाना पानी सब तैयार कइलीन, और तू चटनियो ना पीस पइहो, तो का बैठ के खाइहो तू? नाही दीदी, ई बात नाही है। लाओ तू हमें दोसर काम बताओ, चटनिया लेकिन तू पीस लेव, हम ना पीसबे चटनी। और काम बताए दो, हम सब कइ लेबे, लेकिन ई हम चटनी ना पीसे जाबे, चटनी तू ही पीस डारो। चटनी चली जाओ, तू ही पीसिहो, हम ना जइबे पीसे। और चुपचाप चली जाओ, पीस लाओ चटनिया, और जल्दी कइ लो चटनिया पीसे में यहाँ। चटनी जल्दी पीस के लेके आओ। हम दीदी चटनी ना पीस पाइबे। और ई सुन लो, हमसे बेजा कोई होई ना, हम पीस ना पाइबे चटनी। हमार हाथ पकड़ के घिड़िया लेके ना जाओ, सजा रुआब ना दिखाओ तू हमें। नहीं हमसे बेजा कोई होई ना दीदी, सुन लो। हम चटनी ना पीस पाइबे, पीसो तू जाए के। तू कैसे ना जइहो छोटका पीसे चटनी? तुसे तो हम पिसवाए तब रहिबे। चुपचाप चली चलो, नहीं तो अब्बे तुका उठाए झापड़े झापड़ उड़ावे लगब, झोटा ओटा तोहार नोच डारब। हरामजादो के रे नहीं कहे। चलत कि ना चलत पीसे? चल पीस जल्दी से ना, जल्दी जल्दी। हरामिन के रे नहीं कहे। ये यहाँ रोहा गाँव भर में टहरिहैं, हलंदा मरिहैं, हमसे कहिहैं, हाँ, खाना बनाए लियो दीदी जल्दी जल्दी। और खाना बनाए लियो, ये टहरे गाँव भरे में। हम चटनी तो ना पीस पाइबे। आ ई जौन जत्ता रुआब देखावत हियो, बहुत सुंदर हियो, तुम सुंदरईपन आपन बहुत देखावत, जौन छल्ला वाला निकारे हियो, ई छल्लाईपनवा तोहार सब निकार बहाए देबे, सुन लियो। तू जइहे कैसे ना हरामजादी नहीं कहे, कुत्तिन नहीं कहे, को जाने कहाँ बैठ रे भंगिनिया या कले आई छोटकी कहिया। हम देखेन ना तब भाई एका बताएन ना कि कामचोर ही। ये इतनी कामचोर ही कि का बताई, जैसे काम के आवत है टाइम तैसे ही खसक लेती गाँव में यहाँ बतुआए तुरंत। हम ये पीस लेके आओ चटनिया, बस हम अतना जानित है। चली जाओ चुपचाप टूट के ठेन से। हाय रे भगवान, हम तो मने खाना करती भेजेन ना दादा, वही हम कहे थे कि जोर जोर आवाज कहाँ से आवत है, कोई दूसरे के घरा में से आवत है। तकै हम कहा कि जनो हमरे हियाँ तो नाय दोनों मिला लड़ गई दादा। और सही लड़त ही हियाँ, जो उन्हें खाना बनावत के कहा, हियाँ चटनी पीसे के तीन मरौंजन कटौंजन होन जात है। अरे दादा रे दादा हो। हाँ रे दादा, ई हाथ पकड़े हो दोनों जनी, गुस्सा दिखावत ही और मारपीट करे तैयार हो। ओ भगवान, हमरे घर मा ये हमरे कलह कलेश दऊ कोई करे घर मा रोजी ना करे। छोड़ रे, छोड़, दोनों मिला छोड़, छोड़, दूर हो। बात मानती कि नहीं मानती हो? जब कहूँ ना मानियो तो अब हम फोन लगाए थे, गए हैं दोनों मिला हुआ परदेस बैठे हैं, कह गए हैं कि उन्हें भाभी देखे रहे हो, घर मा बढ़िया से चले हमार, कोनो मेर के दिक्कत ना होए, कोनो परेशानी होई तो फोन किहो। अच्छा रुको, हम दोनों जन का फोन हुआ लगाई थे, फोन लगाई थे तोरे बप्पा अम्मा से, दोनों जन के घरे लगाई थे फोन। नहीं चुपचाप होश में आए जाओ, दिमाग ठंडा कर लो, और नहीं तो हम जाई थे फोन लगावे, रुकी रहो। हाँ भैया, हेलो, ये दोनों मिला करी, कटी मरी जात ही एकदम से, बिल्कुल तबाह होन जात ही, खाली चटनी पीसे करती झंझट कैली ही नहीं। हे जिज्जी, हे जिज्जी, फोन ना मिलाओ कोई के लगे। ई हरामजादी ना पीसी चटनी तो हम पीस लेबे, लेकिन कोई के लगे बताओ ना, कोई से ना। अरे हो, कोई से ना मिलाओ फोनवा, कोई के लगे ना बताओ जिज्जी, रहाई दो। ना बताओ दीदी, हम गलती ना करबे अब। ना कोई से बताओ, फोन ना करो, कोई लगे ना करो दीदी, ना करो। हम चटनी पीसे लाई तो हम जाए तो पीस लेबे, वही हाथ बरी तो बरा करी। मटिया लेबे तनी सा हाथ, कुछ माटी वाटी लेके पइबे तो बरा करी और का हाथ। अरे पगलिनियो, घबराओ ना दोनों जनी। हम जौन है खाली डरुआवत रहन, फोनवा भी लगाए नाई है। खाली तुका सबका डरुआवे करती उठा लीन है, फोनवा कनों में लगाए लीन है। लेकिन ये जान लो कि एहमे दोबारा किहो ना, घर मा जौन है मर्दे नाई है तो अपन सुख से रहो, शांति से रहो, प्रेम से रहो, दोनों जनी हिल मिल के काम धंधा कर लो, निपटाई लो। अभी का हो कच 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 नाधे रहा तू, तू कहा तू चटनी न पीसा, तू कहा तू खाना न बनेबे, सभे जौन है उलझी रहा तू, कहूँ घूमो कहूँ टहरो, ई सब अगर सुन पाइन दोनों जने, तो वही है जहिया पहुँच गए तहिया का करिहैं, बर्तन बर्तन दिखाई तोरे सबके देही पइहाँ। तो होश में यहाँ रहा करो, और समझ गए हो? आज से दोबारा फिर ये काम न किहो, जौन मेर होई गवा तो मेर होई गवा आज, लेकिन अब दोबारा झगड़ा बवाल न किहो, ठीक है? हम फोन लगावा नहीं है, और दोनों जने होश में आ जाओ, ठीक? तो भैया बहनों, आज के वीडियो में यहाँ बस इतने ख्याल रहा। ये वीडियो आप सबका कैसा लगा, एके बारे में यहाँ कमेंट में जरूर लिखो, और अच्छा लाग होए तो ये वीडियो के यहाँ लाइक और सब्सक्राइब जरूर करो। आज के वीडियो में बस इतना ही, मिला जाए फिर अगले वीडियो में, तब तक के लिए जय राम जी की।